चाय पानी पी। ए नंदरानी, नंदरानी, उठि गएन हम, चाय ले आओ, पी ली। का बताई बहिनी, अपने ससुरारी का ना और अपने घर का बड़ी बड़कवा पतोह होई, लेकिन बड़ा सुख भोगीत है। एक काम हमें नाई करे के पड़त है। नंद हमार हई, हाथे में कुल हमरे पकड़ावत ही। अब देह दशा से तो आप लोग के मलमे पड़ि गए होई कि बैठ के खाइत है। नंदरानी का करे लागी? एक ताई बोलावत रहन, तुरंते हाजिर होइ जात रही। आज सोई ही उन्हों का, नहीं सुनत हई। नंदरानी, अरे ले आ, चावा पी ली, नहीं मार खोपड़ी पकड़ ली। केहू देखातो नाई बा, ना बूढ़ी ना बूढ़ा, ना हमार नंदिये, सब जनी कहाँ गई? चली देखी तो, केहू सुनते नाई बाटे, इतना आवाज दीत है। कहाँ चली गई सब, नाई देखात हिन। ए बूढ़ा, छोटकी पतोहे के जौन जौन मिठाई पसंद बाटे ना, कुल मेर का मिठाई लइके आए है। पहुँचते दुलहिन के आगे कुल परस दिहु, खाइहें दुलहिन। उजरका रसगुल्ला लाए हो, उ बहुत पसंद करत ही छोटकी दुलहिनिया। हाँ, हाँ, बूढ़ा, रसगुल्ला लाए है पतोहिया खाती। बहुत खुशी हुअत बाटे, हमार बेटवा पतोह बम्बई से आवत हईन, इतना बड़ा खुशखबरी लइके आवत हईन। खानदान का पहिला बच्चा होए वाला बाटे हमरे घर में। बहुत खुशी, बहुत खुशी, हमार तो दिल ऐसे कहत बा झूम लिया, नाची कूदी। ए बूढ़ा, तोहरही नाई दिला झूमे कहत बा, हमरो झूमे कहत है, हमरो। अब आई जाए जो अच्छे से बेटवा पतोहे का घरे, ओकरे बाद अच्छे से खूब नाचा कूदा जाई, पार्टी करा जाई, और का खुशियाँ मनावा जाई अच्छे से पूरा परिवार मिलके। ए अम्मा, इतना फुलवा बस होइगा कि और लावे के पड़ी? बगिया में से चुन चुन के फूल लइके आयन है घर सजावे के लिए। हैं? ई कुल का हुअत बाटे? हैं? हमरा तो कुछ समझ नहीं आवत है। अरे बेटवा, इतना बहुत बाटे। अब बिटिया ना दुलहिन का कमरा कुल सजाए दिहे फूले से। अम्मा, पूड़ी, सब्जी दुई मेर का और खीर बनाए है, और कुछ बनाउब तो बताए दे अम्मा, उहो बनाई दिए भौजी खातिर। ए बिटिया, ई कुल हालत में ना तेलहा मसलहा ज्यादा नाई मन भावत है। एक काम करो ना, बढ़िया का खूब चटाकेदार दाल फ्राई और सादा राइस बनाई दियो। अगर मन करी तो दुलहिन उहो खाई लीहैं। ठीक है अम्मा, दाल भात ही बनावे के बा तब बनाई देबू हो। एक काम करी थे, फूलो लो जाई, पूरा कमरा उमरा सजाई दी, चाहे जब अब तो आई जइहैं ना भैया भौजी, टाइम तो हो ही गया है। अरे केहू हमहू का बताई कुल का हुअत है? अरे बड़का पतोह, सात घड़ी बाद जब सोए से उठबू, घर में का हुअत बा, का नाई हुअत बा, कैसे मालूम पड़ी? अरे तोहार देवर देवरान आवत हईन बम्बई से, अब बहुत बड़ा खुशखबरी लइके आवत ही। ई घर में ना पहिला बच्चा होए वाला बाटे, पहिला बच्चा, तोहार देवरान आवत ही, हाँ, ई खुशखबरी लइके। अब चाहे जब तोहार देवर देवरान पहुँच जइहैं, हाँ, एक काम करो बड़की दुलहिन, जा तुहू नहाए धोए के ना आरती का थाली वाली तैयार कर लियो, हाँ, अपने देवरान के आरती उरती तुही उतारियो, घर के हमारे बड़ी पतोह हो। ई जून होई ग, अभिन एक कुल्ला हमें चाय नहीं मिला, आ छोटकी पतोहे के लिए इतना भिड़िया भत्तमान तोरे सभे किए हो। हाँ बूढ़ा, दुई अखिया ही करत बाटियो ना, छोटकी पतोहिया के ज्यादा महातियो, हमें नाई। ई कौन मेर बात करत हू दुलहिन? ई कौन मेर का बोलत हयू? हाँ, कब हम दुई अखिया ही किहे हई? अरे इतने साल के बाद इतना बड़ा खुशखबरी आवत बा, तो स्वादो सत्कार ना करी, खुशियाँ ना मनाई? हाँ, तो मनाओ ना, मनाओ, हम कहाँ मना करत हई ना मनाओ, लेकिन देखत हई तोहरे सबका हम। अबहिन दुलहिन आई नाई घर में, छोटका आई नाई, और कैसन स्वाद सत्कार हुअत बा, उनके मन के खाना बनत बा, केहू फूल लावत बा, केहू मिठाई लावत बा, और हमरे बारे में केहू सोचबे नाई कि इसकी वो पतोहिया उठिस कि नाई उठिस, एक कप चाय बनवाए के भेजवाए दी, नाई भेजवाए दी, पीस कि नाई पीस। ठीक बा ना, देखत हई तोहरे सबका हम। खुशखबरी लइके आवत ही, खुशखबरी। देखत हो बेटवा, तोहरे मेहरारू का काव काव बोलत हई। अरे घर में काम बूता रहा, टाइम से चाय नाई वन्हा मिला तो कैसन काव बोलत हई। हम दुई अखिया ही करत हई, देख लई है काव कहत ही। अरे अम्मा, तू ओकरे बाती पे ना जाओ, ओकरे बाती पे जाबू ना तो परेशान रहबू, परेशान। हाँ, अब जौन करे के बाटे, चलो जल्दी जल्दी करा जा, भैवा और भैवा औते होइहैं। हाँ बेटवा, सही कहत बाटे। ले जा बिटिया, दुलहिन का कमरा सजाए डारो और मिठाई बप्पा लइका आइन, एका कुल प्लेट में बढ़िया कुल सजाए दियो। दुलहिन और बेटवा अइहैं तो पानी उनी पिए दिहू। ठीक है अम्मा। सासू माँ प्रणाम, गोर रखित है। खुश रहो, खुश रहो पतोहा रानी, भगवान तुहें और तोहरे आए वाले बच्चे के खूब लंबी उम्र दिए, हमार भी उम्र लागे तोहरे दोनों जन का। दुलहिन, देखत है बहुत कमजोर होई गा बाटू, अब से तुहें आपन और होए वाले बच्चे के ना खूब अच्छे से ख्याल रखे के, काहे कि ई खानदान के पहला बच्चा होए वाला बाटे, तो ई खानदान के बहुत सौभाग्य के बात है जौन इतने बड़ा खुशी मिला है। सासू अम्मा, भगवान और आप सबके आशीर्वाद से इतना बड़ा खुशखबरी हमें मिला है, तो हम अच्छे से ख्याल रखब, आप टेंशन ना लियो। हाँ, दुलहिन खाए पिए के आपन ध्यान दियो, वैसे तो हम हइये हई, खवाई पियाई अच्छे से, तहार ध्यान दियब, कोनो तकलीफ नाई होए दियब भाई। अम्मा हो, मलकिन के बहुत तेज से भूख लाग है, बाहरे का कुछ खियाए नाई। आप कह रही कि कुछ बाहर के ना खियाओ पियाओ, नहीं तो दिक्कत हो जाई, नुकसान करी, ई नाते कुछ खियाए नाई। अच्छा किहो बेटवा, जौन बाहर के कुछ नाई खियाओ, खाना तैयार हो जात बा, तोहरे दोनों जने फ्रेश हो जाओ, ओकरे बाद खाना कुल लगवा दी था, खाओ। बुढ़ंचा नहीं कहे, यहाँ बड़की पतोह के अभिन तक चाय नहीं नसीब भय बाटे, आ छोटकी पतोह खातिर 56 भोग बनवाए ही, 56 भोग। अरे, ई कुल अधिकार हमार रहा, हमार, लेकिन हमार फूटल करम आ फूटी किस्मत। होत बाटे, बहुते होत है। जेठ जी, जेठानी जी, आपो लोग हमें आशीर्वाद दियो। अरे छोटकी, काहे नहीं आशीर्वाद देब? आखिर हमहू तो बड़े पापा और हमार मलकिन बड़ी मम्मी बने वाली हिन, तो सदा सुहागन रहो, हमेशा खुश रहो, भगवान तहार हर मनोकामना पूरी कराएं। मलकिन, तुहू दे दो छोटकी का आशीर्वाद। अरे हम का आशीर्वाद देई? हम का भगवान होई जौन हमार आशीर्वाद लाग जाई? हमार आशीर्वाद लागत ना त पहिले अपने आप का आशीर्वाद देतन। हाँ, हमहू बाँझ न घूमतन, हमरो औलाद होत। एतने साल से बाझिन न घूमतन। ई खानदान का पहिला वारिस हमसे होत, हमसे। ई कुल अधिकार हम्मे मिलत, हम्मे, जौन आज छोटकी का मिलत बाय। बड़का आहिन आशीर्वाद देवाए वाला। अरे भैया, ई बड़की भौजी ऐसन अनाप शनाप काहे बोलत बाटी? अरे बहिनिया, ओकरे बाती पे ओतने ध्यान ना दियो। उ मुँहफट्टी बा, जनबे करत हो, जौन ओकरे मुँह में आवत है बोल देती, कुछ जानत बूझत नहीं। तो हम मन पे कुछ ना ले, छोटकी के ले चल अंदर, इतने दूर से आवा थकी हारी, ले चलो आराम आराम करे। हे छोटका दुलहिन, बड़की दुलहिन के बाती पे ध्यान ना दियो। उ का है ना, बड़की दुलहिनिया भले कुछ भी बोल देती, लेकिन दिल के बहुत अच्छी बा, स्वभाव के बहुत अच्छी बाटी। हमें लागत है कौनो टेंशन है ओकरे मामा के, मालूम तबियत खराब है, तो टेंशन में बोल दिहिस है, ठीक है, टेंशन ना लियो, चलो। हाँ, हाँ, सासू अम्मा, ठीक है। खाना कुल तो लगाई दिहन, अब भौजी अइहैं फ्रेश होइके तो खाई लिहैं, मैंगो जूस भी बनाई दिहे है, पी लिहैं। एक काम करी थे, छाछ भी बनाई दी थे। हाँ, खाना ना खाए के बाद ना भौजी छाछ पी लिहैं तो उनके पेट ठंडा रही। अम्मा से कहि के छाछ मंगवाई के और बढ़िया के खूब चटाकेदार छाछ भी बनाई दी थे। हाँ, गर्मी में छाछ वाछ पिए से ना पेट एकदम ठंडा रहत है। कहो हे नंदरानी, एक भौजाई खातिर छप्पन भोग तैयार करत हिउ, और एक भौजाई के चाहवो न पूछियो अबहिन तक। तुहू अपने महतरिया खान दुई अखिया ही करत हिउ, आ करबू काहे नहीं? काहे कि उन्हीं के तो बिटिया हो ना, जैसे तहार माई दुई अखिया ही करत ही, छोटकी के कितना मानत महात ही, हमें अनगैर समझत बाटी, वैसे तुहू करत हिउ हमरे साथे। अरे बड़की भौजी, आप जैसन सोचत ही वैसन कौनो बात नाई है। दुई अखियाही उखियाही हमहू और अम्मा नाई करीत है। जैसे तू वैसे छोटकी भौजी, और जैसे छोटकी भौजी वैसे अपना है। हमरे सभे एक समान देखीत है। हाँ, हाँ, केतना एक समान तोहरे लोग देखत त कुल बिलगात बा हमरे। ठीक है, अबहिन एको घंटा आए नाई भय, कुल हमरे समझ में आई गए। का रे हे बड़की दुलहिनिया, का होई गे बतुआ का? काहे अनाप शनाप के सुबह में से बोलत बाटे, हैं? बोलवावत है तो बोलब नहीं का सासू अम्मा? तोरे दिमकवा में भूसा भरी गे बाटे का रे बड़की दुलहिनिया? ई का अनाप शनाप के सोचत है, हैं? दुई अखिया ही करत है। कान खोल के सुन लियो बड़का दुलहिन, ई खानदान के पहिला बच्चा हुए, तो हम नाई चाहित है कि तोहरे वजह से ई खुशी में कोनो बाधा पड़े। अगर कोनो बाधा पड़ा तोहरे वजह से, तो हमसे बुरा केउ होई नाई, बताई दीत है। ए बिटिया, ये अपने बड़की भौजैया के ना एक गगरा चाय बनाई के दे दे। चाहे खातिर इतना बवाल किहे बाटी, नारियादा किहे बा, तो चाय दे दे बनाई के ढकवले। आ ई कुल खाना ना छोटकी भौजी के बुलाई के और भैया के सबके खियाओ पियाओ। ठीक है अम्मा। हटो अगवा से, काम ना बूत बाटे, जे करत है तेहू के कामे में टांग अड़ाए रहत हिउ। बुढ़ंचो नहीं के, बहुत खुश भय बाटू ना, खानदान का पहिला बच्चा हुआ था बाटे। छोटकी के बहुत तू लाड दुलार करत बाटू, हम ई खुशी बर्दाश्त ना कर पाइत है। हाँ, हम सही बतावत है, हमें बहुत जलन हुअत बा, बहुते जलन हुअत बाटे। हाँ, नहीं तो। 3 महीना बाद। लियो छोटकी भौजी, फ्रूट कुल काट दिए ही, लियो खाओ। अरे नंदरानी, सासू अम्मा और अपना दोनों जनी मिलके लागत बा हमें खवाए खवाए के ना मोटवाई के ही छोड़बू। अच्छा, तो यहाँ छोटका के सेवादारी होत बाटे। ई महतारी बिटिया ना 24 घंटा परछाई बन के उ छोटकी के आगे पीछे घूमत रहथिन। हाँ, इतना तो खातिरदारी हमार कब्बो ना भा है। हम दुलहिन बन के आए रहन ई घर के पहली पतुआ, तब्बो ना हमार इतना खातिर भाव भय रहा जितना ई छोटकी के अब हुअत बाटे। ए छोटका दुलहिन, खाना तनी दुई कवर कम खाबू ना चली, लेकिन फल फ्रूट ना ज्यादा ज्यादा खाया करो। हाँ, अच्छा रही, बच्चे के लिए भी और तोहरे लिए भी, हष्ट पुष्ट रही बच्चा, फल फ्रूट खाबू ताऊ। दुलहिन हो, खाओ। अबहिन 2 घंटा पहिले अपने अनार अनार छील के कुल दियू है, मौसमी जूस दियू है। अब देखो नंदरानी इतना कुल फल काट दिए हैं, मने कैसे खाई सासू अम्मा? चुपाई मार के दुलहिन खाई लियो, तुसे कहा थी ना फल फ्रूट खाए के चाही, खाओ। बुढ़ना, इतना तो हमें कभो न बोले होबू कि दुलहिन हलो ई खाई लियो, ऊ खाई लियो। ए अम्मा, ई आम का करे खत्ती मंगाए हो? का डालब दुलहिन, तोहरे नाते मंगवाए न सागर का कि रही तो खाना में साथे खाबू नीक लागी। अम्मा हो तो वो बनवाई दियो थोड़े से, का कहतिन मुरब्बा। अच्छा दुलहिन बनवाई दियो, आज मुरब्बा खाई लिहो। ई बताओ दुलहिनिया, तोर सतवा कब लागी? कथा चलत बाटे, कब सतवा लागी? ए सासू अम्मा, सतवा में 2 दिन गए, सतवा लाग गए परसोइये। काहे सासू अम्मा? उ का है ना दुलहिन, गोद भराई करवावे का बाटे। ई नाते सतवा महीने में हुआ था, तो अब सतवा में 2 दिन चला गए बाटे, तो नीक दिन कौनो दिन निकाल के तोर गोद भराई भी कराई दीत है। साथ बात रिश्तेदार के सबके बोलवाइब, खान पियन रखब, गाना बजाना रखब और गोद भराई तहार कराइब। गोद भराई, नाते रिश्तेदार सब आई, तो हम्मे सब केतना सुनाई कि देखो ई घर के वंश जगावत बा छोटकी पतोहिया, ई घर के चिराग दियत बाटी बड़की पतोहिया, बाझिन ही बाझिन। हम्मे सब केतना सुनाई, केतना बोली, केतना हम्मे सुने के पड़ी। छोटका दुलहिन, वह दिन ना एकदम दुलहिन खान तैयार हुई, जैसे गौने के राही आए रही दुलहिन खान तैयार, वैसे तुम्हें तैयार कराइब। और आपन पुश्तैनी सामान निकाला, जौन हमार सास हम्मे दिए रही, वका कुल तुम्हें पहिनाइब, सोने करधन वधन कुल बाटे। हाँ। अरे राम रे राम, बार बुढ़ंची, इही से कहित बूढ़ा दुई अखिया ही करत बाटियो। बताओ, हम्मे कब्बो नाई दी घर का हम बड़ी पतुआ हुई कि हले पतोहिया ते पहिन ओढ़ ले पुश्तैनी सामान। छोटकी पतोहिया के आपन पुश्तैनी सामान सोने करधन वरधन पहिनई है। अरे हमार शरीर नाई हुए, हम ई घर का पतुआ नाई हुई, हैं? अरे हमरे भले बाल बच्चे नाई हैं, त का कौनो तिउ तिउहारे हमें नाई दे सकती? अब बस बहुत होई गए, अब हम ना देख पाइब और ना हम बर्दाश्त कर पाइब। सतवाँ महीना देखी था कैसे कैसे इनका गोद भराई हुअत है, ना रही बांस और ना बाजी बांसुरी। हम जब ई घर का वंश नहीं दे सकते, तो ई छोटको नहीं दे सकती। इनका हम बच्चा ना खराब कई कई रहब। ई दुनिया में बच्चा तो अब हम ना आवे दियब, जौन हमरे खुशी पे काल बाटे ना, उ काल हम ई दुनिया में ना आवे दियब। ठीक है सासू अम्मा। अम्मा, हमरो खातिर ठो नया ड्रेस सिलवाए दिए गोद भराई में पहिने खातिर। हाँ, हाँ बिटिया, ठीक है, तोरो खातिर सिलवाए दियब। एक काम करो बिटिया, जाए खसिया ले आओ तो काट दी कुल अमवा। ठीक है अम्मा। करो, करो गोद भराई के तैयारी, देखत है गोद भराई कैसे हुअत है अब। दूसरे दिन। बस एक बार ई छोटका दूध पी लिए ना, ओकरे बाद जौन बूढ़ा गांव मोहल्ला नात रिश्तेदार में डंका पीट पीट के चिल्लात ही, हमरे खानदान के बच्चा होए वाला बा, पहिला बच्चा होए वाला बाटे, ई बच्चे ही हम खतम कइ दीत है। ना रही बांस और ना बाजी बांसुरी। जब से ई बच्चा ई दुनिया में आवे वाला बाटे, तब से हमार जिंदगी उथल पथल होई गा बाय। घर के एक एक जन सदस्य हैं ना, सब वही छोटकी के पीछे लाग है। हाँ, खाना पीना, उठना बैठना, यहाँ घुमाना, वहाँ घुमाना, ई लाना, ओ लाना, सब वही के पीछे परेशान है। हमरे बारे में तो केहू सोचते नाई है। ई कुल अधिकार ना हम्मे मिलत रहे, हम्मे, लेकिन दहिजरा हम्मे भगवान महतारी बने के सुखे नाई दीन, त कहाँ से मिली? तही नाते कहत हई, हम्मे दिया खिनाई जात बाटे, यही नाते ना जलन हुअत बा हम्मे जलन, ई कुल ना हम ही जलन में करीत है। बस इतना काफी है। चली देखी महारानी कहाँ है, ले जाए के फुसलाई के पियाए आई, और सास और ननद ना रहे ना तो और अच्छा रही। आई थे देवरानी जी, खानदान के पहिला बच्चा दियत बाटिउ ना, देखी थे कैसे देबू। हाँ बहिनिया, हम कुछ नहीं जानते न, सारा काम सबके घरे रहत है, टाइम नहीं मिलत है, टाइम निकलबू तब टाइम निकली। इतने साल के बाद हमरे घर में पहिला बच्चा हुअत बाटे, आ तू बहाना मारत ही, ई काम बा, वो काम बा। सब काम बूत छोड़ के आवे के बा हमरे पतोह के अथु में, गोद भराई में। हाँ, हम कुछ नहीं जानते न। तोरे लड़के बच्चन के बियाहे में, तोरे पतोहन के गोद भराई में हम बिना बोलाए पहुँची है, तो तू हम बोलावत ही तो नहीं अइबू। हाँ, ठीक है। कब अइबू तब सधवा के? अरे बिहाने हुआ तो बिहाने अइबू, आज चली नहीं होती हो। अच्छा, अच्छा, ठीक है, तब संझा का आयो। हाँ, ना अइबू तो हमार तोहार रिश्ता खतम हो जाए, का जान लिहू, हमरे खुशी में शामिल नहीं होबू ताओ। अच्छा ठीक है बना बहिनिया, रखी था, और भी नाते रिश्तेदार के सबका फोन करे के बात आई। अबहिन दुलहिन के नैहरे में भी फोन करे के, बड़को के, छोटको के। हाँ, हाँ बहिनिया ठीक बा, बहुत काम बाटे, रखी थे। हाँ, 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 ठीक है, नमस्ते। भैया का हमरे फोन नहीं लागत बा, कल ही से लगावत हई, का जनी नंबरवा बदली दिहे हैं इनकी, का होई गए, अब भौजाई के नंबर नहीं बा हमरे लगे। का भे सासू अम्मा? अरे दुलहिन, ये अपने भाई के लगे फोन लगावे चाहत हई, फोनवे नहीं लागत है, भौजाई के नंबरवे नहीं है। अब ना बोलाई तो ये कहिए कि बहिनिया हमें पूछबे नहीं किहिस। नहीं, नहीं तो सासू अम्मा, चाहे जैसे बोलवाओ मामा मामी का। अच्छा दुलहिन, तू बैठो ही, हम आवत हई ना, जाई देखी बेटवा से पूछी कि जने मामी मी को अपने नंबर रखे हुए तो फोन करवाई देई। हाँ सासू अम्मा, जाओ करवाई दो फोनवा। कान कहीं उल्टी उल्टी के जैसे लागत है। एक काम करी थे, छोटकी बहिनी से कही दी थे कि नेबुआ पानी घोर के दे दिए हमें। नंदरानी, ए नंदरानी, तनी एक गिलास हमें नेबुआ पानी घोर के दे दो बहिनी। छोटकी, ए छोटकी। अरे, ई तो बड़की जिज्जी बोलावत ही। हाँ बड़की जिज्जी। छोटका, ले पकड़ो, ले दूध पियो, ले। अरे बाप रे बाप, हमार जीव मचलात बाटे, कैसे दूध पी? अब जे तो मना कइ दे तो बड़की जीजी का बुरा लाग जाई। एक तो पहली बार वे कुछ हमरे लिए कइ के लइके आए हैं, अब का करी हम? ए छोटका, है दूध पी लिया, आए वाले बच्चे के और तोहरे लिए ना बहुत अच्छा बाटे, दूध दूध पिए के चाही ई धारा में। हाँ, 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 जीजी, सही कहत बाटिउ। लेकिन उ का है ना कि हमार अजीब सा ऐसा मन भय बाटे, गरम भी देखात है। एक काम करो जीजी ना, ई रख दियो, अब थोड़ा हमार मना हल्का होइ जाई, तो हम पी लेबै। अरे छोटका, इतना गरम नाई बाटे, अब्बे तब्बे ना करो, हम जानी थे बा पीबू नाई, तू हमरे सामने पियो। मन तहार चाहे जैसन भय हुए, अब सही होइ जाई, लो पियो। जीजी, गरम गरम दूध हम नाई पी पाइत, ई रख दो ना, अब हम पी लीत है, पक्का हम पी लेब, सही कहती, हम पी लेब। ज्यादा फोर्स करब ना तो छोटकी के शक होइ जाई कि कभो एक चम्मच हमें पानी नाई दिही, आज दूध कैसन लाई के दिया था बाटी। एक काम करी था, मान ली था बतिया और साइड में खड़ी होई के देखी थे पिए थी कि नाई। ठीक है छोटका, रख दी थे, तनी जुड़ाई जाई ना तो पक्का पी लिहू, अगर नाई पीबू ना तो ठीक नाई खाई। पक्का, पक्का जीजी, हम पी लेबै। ठीक है, ही रख दी थे तब। यहीं पे खड़ी होई के नजर रखी थे, पिए थी कि नाई। अब इतने प्यार से जीजी लेके आई तो पी ही के पड़ी। एक काम करी थे, पहले नेबुआ पानी पी के मन थोड़ा अच्छा कइ ली, थोड़े देर के बाद पियब, लेकिन पियब जरूर। लागत है नंद रानी ना कौनो दूसरे काम में बिजी हैं, तब बोलायन सुनी नाई। एक काम करी थे, हम ही जाई के नेबुआ पानी पी ली थे। काम एक घर बाटे, का परेशान करी। हाँ, दूसर कौनो काम करत ही नंद रानी, जाई हम ही कइ ली। अरे माई हो, बड़ा दर्द बा कमरिया में। हैं? ई कहाँ जाता बाटी? चलो, के जने पानी वानी पिए गए हुए, अब अइबे करी। अरे दैया, ई बिल्ली कहाँ से आई है दादा? ई तो जुठार दिहिस बिलरिया। भौजी का बोलावत रही, जाई देखी तो। अरे दादा रे दादा, भर कटोरी दूध ई तो बिलरिया खराब कइ दिहिस। पिए लायक धरे रहा, लागत है अम्मा छोटकी भौजी उजी का दिहे रही पिए का, और भौजी चली गई कुछ कामे, छोड़ के दूधवा। बिल्ले। एका दूध ले जाई फेंक दी, नहीं गलती से केहू पी ली तो नहीं ठीक बाटे, बिलारी जूठा। सत्यानाश होई बिलरिया के, आइ के कुल काम बिगाड़ दिहिस हमार। लेकिन कौनो बात नहीं, हार हम ना मानब, ई काम हमार बिगड़ गए, अब दूसर कौनो जुगाड़ लगाइब। हाँ। 2 महीने बाद। चला छोटका, नौवाँ महीना तहार लाग गए बाटे, अब हम तहार डिलीवरी करवाई दीत है, लेकिन अच्छा खासा नहीं, मरा हुआ बच्चा, मरा। अटरिया पे अपने कमरा में आराम फरमावत हूँ ना, करो, करो, अच्छे से आराम करो। खातिरदारी तहार हम खूब अच्छे से करत है नीचे। हाँ, यही सीढ़ी पे तेल गिराए दीत है, पिए जानो फिसले, गोड़ रखो और गिरो, ओकरे बाद तहार बच्चा नुकसान हो जाए। पानी गिराए दी सैगर के। ई खानदान का अगर हम ना पहिला बच्चा दे पाएन, त तुहू के नाई देवे दियब छोटका, नाई देवे दियब। तहार कद हम ना ऊंचा ना होवे दियब है, हमसे नीचे रहबू नीचे। हाँ, चलो, काम भरे तो गिराए दिए है उनका पैर फिसले भरे का। हाँ, एक काम करी थे, जाई ऊपर ओकरे कमरा में ताक झांक लगाई, अपने कमरवे में बा ऊपर है कि नीचवे कहूँ यहार भार डोला थी, नाई मार पूरा मेहनत खराब हो जाए। एक बार जाई के चेक करी। महारानी दिनों रात आराम फरमावेनी, जैसे इनका दादा भाई नौकर चाकर भेजे हईन। हाँ, बुढ़िया और हमार नंदिया हमेशा सेवादारी में खड़ी रहत ही छोटकी के। ए जी, हमार डिलीवरी के टाइम I गया बाटे, चाहे जब हमार डिलीवरी हो जाई, हम ना डिलीवरी होए से पहले आपसे कुछ बात करे चाहित है। का कहे चाहत हो मलकिन, बोलो। हम इहे कहे चाहित है कि जब हमार डिलीवरी होई, ई दुनिया में हमार जब बच्चा आई ना, तो उ बच्चा हम जेठानी जी के दे दी। का? ई का कहत बाटू मलकिन? जौन सुनत है जी, उ का है ना, बड़की जीजी घर के बड़ी पतुआ हैं, आ खानदान के पहला बच्चा उनसे होए के रहा, लेकिन उनके किस्मत में पहला बच्चा खानदान के नाई रहा। भगवान उनके नाई सुनिन कि वे माँ बने, माँ से वंचित हैं, तो उन्हू तो चाहत हुई कि केहू हमें माँ कह के पुकारे, खानदान के पहला बच्चा हम देई, तो हम सोचत ही वन्हे दी खुशी। जेठानी जी बुरी हई नहीं, उन्हें हालात बुरा कइ दिहे बाटे। अब दसन 15 साल उनके बियाहे क होइ गए, भगवान उन्हें माँ बने से वंचित किए हिन, तो हम सोचित है ई खुशी उन्हें दिए। भले वो अपने कोख से नाई जन्म दिए हैं, लेकिन हमरे बच्चे को वे पलिहें पोसिहें तो महतारी बने क ओन्हें सुख प्राप्त होई, तो ई सुख हम उन्हें देवे चाहित है। देखो जी, मना मत किहो, ई हमार खुशी है, हमरे खुशी के लिए हाँ कह दियो। अरे मलकिन, हम कैसे मना कर सकित है? और हमें बहुत खुशी हुअत बाटे तोहरे सोच विचार पे। हमें बहुत अच्छा लागत बा कि हमरे परिवार के बारे में इतना सोचत बाटू, नहीं तो आज के जमाना में देवराना जेठाना के बारे में इतना के सोचत है? सब बहुत होत है तो भाई पटदार तक ही रहत है, एसे ज्यादा नहीं केउ सोचत है। और तू अपन औलाद बड़की भौजी के देवे चाहती हू, ई सुन के हमें बहुत खुशी हुअत बाटे। अरे बाप रे बाप, ई का हुए जात बाटे हमसे? हाँ, इतना बड़ा पाप! ई छोटकी हमरे बारे में कितना सोचत बाटी। आपन 9 महीना कोख में पाल के बच्चा हम्मे देवे का कहत बा। इतना बड़ा करेजा एकर बाटे। आ हम एक ठो पागल निरह कट्टिन, जौन एकरे साथे इतना बड़ा गद्दारी करे जात रहे। हमरे केतना अभागिन चपरहिन मेहरारू केहू ना होई, जौन इतना गिर सका थी एक बच्चे के मारे के लिए, जौन ई दुनिया में आए भी नहीं। हम बहुत गिरी हुई इंसान है। बहुत खुशी भई जी जौन हमें समझो। हम का कहत हई ना कि अभिन घर में केहू के ना बतायो। जब हम डिलीवरी होए के बाद घरे बच्चा लेके आइब तो ई खुशखबरी पूरे परिवार के हम देबै। ठीक है मलकिन, जैसन तू कहो। चलो जल्दी से नीचे, अम्मा बुलावत रही, हम तुम्हें बुलावे आए ना बैठ गए। ठीक है, तू आओ, हाँ? हाँ, हाँ, ठीक है। अरे मैया रे मैया, ई छोटकी तो जात बाटी नीचे। एक काम करी थे, हम जाई जल्दी से तेलवा साफ कर दी, नहीं तो छोटकी गिर जाई। अरे मैया रे मैया, ई तो छोटकी पहुंच गए। अब हम कैसे रोकी बता, कैसे रोकी? अरे हमार मम्मी, अरे हमार छोटकी, अरे हमारी अम्मा, छोटकी, अरे हमार छोटकी, सासू अम्मा, ननद जी, ससुर जी, देवर बबुआ, जल्दी आओ। अरे बाप रे बाप, ई का होइगा दुलहिन का? ई कैसन गिर गइन? अबहीं तो ठीक ठाक रही अपने कमरवा में। ई का होइगा, चक्कर वक्कर आइगा का मलकिन का? कैसे गिर गा, कुछ समझे नहीं आवत बाटे। अरे दादा रे दादा, खानदान में पहला बच्चा होए वाला रहा, ई का होइगा, भगवान केकर नजर लग गए, कैसे गिर गए हमार पतोहिया? अरे अम्मा, ई कुल अब बाद में सोचे विचारू, जल्दी से लेके चले दियो हॉस्पिटल में। हाँ जी, सही कहत बाटियो, बाद में हम सब कुछ बताई देबे, हमें सारा सच्चाई मालूम है, लेकिन अब इन जल्दी से ले चलो छोटकी के। अगर एकरे होए वाले बच्चे के कुछ होई गए ना, तो हम अपने आप के कबो नहीं माफ कर पाई। का कहत बाटियो दुलहिन? तार कहे के का मतलब बाटे? अम्मा, अब मतलब मतलब बाद में अपन देखियो सुनियो, सबसे ज्यादा जरूरी बाटे मलकिन के जल्दी से हॉस्पिटल ले जाए का। हाँ, हाँ, बेटवा, ले चलो, चलो, ले चलो, बेटवा। अबहिन तक नाई देखाई पड़िन, केउ जाने, कौनो हालो खबर नाई मिलत बाटे, केउ जाने फोनवो नाई उठावत आइन। अरे बड़की पतोहिया बच्चा, इतना ना परेशान हो। अरे सभे बिजी होइहैं, यही नाते ना उठा पावत होइहैं। अरे ससुर जी, मना ना बहुत घबरात बाटे, कौनो खबरिया मिल जात ना तो जियरा में तसल्ली मिल जात। केउ फोनवो कई के नाई बतावत है कि सब कुछ ठीक है। सब कुछ ठीक होई दुलहिन, भगवान से मनाओ, सब कुछ ठीक होई। हे भगवान, हमरे करनी के सजा ना हमें दियो, हमरे खानदान के पहले बच्चे के और हमरे देवरान के नाई। वो दोनों जने एकदम से सुरक्षित रहे। हम गलती किए ही, हमें सजा दियो भगवान, हमें दियो। हम अपने किए बहुत शर्मिंदा आई भगवान। मलकिन, ए मलकिन। अरे जी, आप आई गयो? छोटकी, छोटकी कहाँ बाय? आवत ही, आवत ही। बहुत बड़ा खुशखबरी बा। जच्चा बच्चा दोनों एकदम सुरक्षित हैं। लड़का भा है, लड़का। हे जी, हे जी, एक बार फिर से बोलो। जच्चा बच्चा एकदम सुरक्षित हैं? हाँ, बोलो ना। हाँ, हाँ, मलकिन, छोटकी एकदम ठीक ही, ओकर बच्चा भी एकदम ठीक बाटे। कोनो टेंशन वाली बात नाई है। अरे, ई तो बड़ी खुशी वाली बात है भैया। बड़की जीजी, अरे छोटका, कितना सुंदर, कितना सुंदर हमरे खानदान का पहला बच्चा है। केहू के नजर ना लागे हमरे लाल के। हाँ बड़की दुलहिन, देख ना जैसे चाँद का टुकड़ा लागत बाटे। हमार तो जानी निकल गए रहा दुलहिन, ऐसे सीढ़ी पर से गिर गए रही। हम तो कही कि हमार सपना और हमरे खानदान का पहला बच्चा अभी दुनिया में नाई आई, लेकिन भगवान के कृपा से दोनों जने ठीक हैं, दोनों जने। लेकिन छोटका दुलहिन, तू कैसे गिर गई सीढ़िया पर से? चक्कर वक्कर आई गए रहा का? ए ससुर जी, कौनो चक्कर वक्कर नाई आ रहा छोटकी के। सीढ़िया पर से हमरे वजह से गिरी रही छोटकी, हमरे वजह से। तोहरे वजह से कैसे गिर गई छोटकी दुलहिनिया बड़की? ससुर जी, सासू अम्मा, पूरे परिवार से हाथ जोड़ के माफी मांगी थे। हम ऐसन दुष्ट कर्म किए है जौन माफी मांग करा। ई खानदान का पहिला बच्चा हमसे होवे क रहा, लेकिन उहो दुर्भाग्य से हम्मे नाई प्राप्त भय। भगवान हम्मे बाझिन बनाइन, शायद इही दिन रात खातिर बाझिन बनाइन, काहे कि हम वह लायक नाई है। हम अच्छी औरत नाई है, ना अच्छी पतोह बन पाए, ना अच्छी बीबी, ना अच्छी माँ बन पउतन। ई नाते छोटकी से हम्मे जलन होए लाग रहा। इही नाते हम जलन के भावना में आइ के गलत काम कइ दिहन। छोटकी का कौनो चक्कर ओक्कर ना यारा। हम सीढ़ी पे तेल गिराई के ई खानदान के पहिला बच्चा के मारे के कोशिश कियन। हमरे मन में पाप भर गया रहा, गंदा सोच भर गया रहा कि हम ई खानदान के पहिला बच्चा नाहीं दे सकते तो छोटकी भी नाहीं दे सकती। तोरे एतना मन बढ़ि गए रे मोटकी, हैं? कि दुनिया में आवे से पहिले ई बच्चे के मारे के ते कोशिश किहे है, हैं? अब देख तोरे साथे हम का करीत है। पुलिस के बोलाए के ना, तोका पुलिस के हवाले करीत है। जिंदगी भर ते जेल में सड़, इही लायक है ते। नाही जेठ जी, ऐसन कुछ भी नाही करे के बाटे जेठानी जी के साथ में। जेठानी जी के जगह पे केहू भी रहत ना, तो उन्हें बुरा लागत। घर के बड़ी पतोह उहे रही, खानदान के पहिला बच्चा उनसे होवे क रहा, लेकिन भगवान उनके कोख नाई भरिन तो उन्हें भी उनके अंदर क्रोध आइ गए, जलन भावना आइ गए, तो उनके कौनो गलती नाई बा, कौनो दोष नाई बाटे जेठ जी, उन्हें भी समझो आप सब। अरे छोटकी, तोर एतना बड़ा दिल बाटे, लेकिन ई जौन तोरे साथे किहे बाटी, ई गलत बा, गलत। एका तो जेल में जाही के पड़ी। नाही जेठ जी, आपका ऐसन कुछ भी नाई करे के बाटे। हमें जेठानी जी से कौनो शिकवा शिकायत नाई है, भगवान के दुआ से सब अब सुरक्षित है, तो हम जेठानी जी के माफ कइ दिए ही, अब आपो सब है माफ कइ दियो जीजी के। अरे हमार छोटकी, तोरे गोड़े गिर के माफी मांगी तो हमें माफ कइ दे छोटकी, हमें माफ कइ दे। इतने अच्छे इंसान के साथ हम इतना बुरा गलत करत रहेन, इतना बुरा व्यवहार करत रहेन, हमें ऐसे नाई करे के रहा छोटकी, हमें माफ कइ दे। अरे जीजी, नरक में भेजबू हमें? अरे हम तुसे छोट है छोट, जेठान हो तू हमार, हमरे कदमों में नाई, हमरे गले लगो गले। जीजी हो, खड़ी हो। ए जीजी, ई आपन अमानत ना पकड़ो, लियो, लियो पकड़ो, ई आपके अमानत हुए। बड़की जीजी, अब से तुहें केहू बाझ नाई कही, ई खानदान के बच्चा हम नाई, तू दिए हो तू। हाँ। अरे छोटकी दुल्हनिया, ई का कहत है? सासू अम्मा, ई बच्चा दुनिया में आवे से पहिले हम सोच लिए रहन कि ई बच्चा जब आई ना तो हम नाई, महतारी बन के जेठानी जी पलिहैं, हम उन्हें दे दिए बा अपन बच्चा। देखो मोटको, देखो, एक ठो तू रहू जौन ओकरे साथे इतना गलत किहू, एक ठो ऊ बाटी, सब कुछ भुलाई के आपन खुद के बच्चा तुहे दे दीस। अब बताओ तोहरे और ओकरे में कितना अंतर बाटे? बहुत अंतर है जी, बहुत अंतर है। हम बहुत खराब है, हमें सभे माफ कइ दियो, माफ कइ दियो। आइंदा ऐसन कभो गलती नाई करबे, कभो कोनो शिकवा शिकायत का मौका नाई देब। खूब अच्छे से रहबे। ई बड़ी पतोह बन के ना घर के सारा फर्ज निभाइब अब हम, सारा फर्ज। हमें पूरा भरोसा बाटे जीजी कि सब कुछ भुलाई के खूब अच्छे से अब रहबो। हे अम्मा पापा, बड़की भौजी जब इतना माफी मांगत हिन, गिड़गिड़ात हिन, अपने गलती के एहसास करत हिन, तो एक बार सबके मौका देवे के चाही। हाँ, अच्छे से अब रहिए, नाई रहिए तो उन्हें सजा देवावा जाई, लेकिन एक बार सबके मौका, चांस मिले के चाही। माफ कइ दियो। खानदान में इतना बढ़िया, इतना अच्छा दिन बाटे, खुशी मनावे के चाही, तो ई कुल लइके ढोम मत बैठो, माफ करो एक दूसरे के। हाँ सासू अम्मा, यकीन मानो, आइंदा ऐसन कभो कोनो गलती नाई करबे, कभो शिकायत का मौका नाई देबे। ई घर के ना पूरा फर्ज निभाई बड़ी पतोह के। चलो ठीक है बाटे दुल्हन, एक बार तुम्हें मौका दे दी थे, चांस दे दी थे, अच्छे से रहो। बुढ़ऊ। हाँ बूढ़ा, बोलो। अब खड़ा रहबो? जाओ हलवाई के यहाँ से 20-25 किलो लड्डू उड्डू बनवाओ, पूरे गांव मोहल्ला में लड्डू बांटो और सबके घरे खबर पहुंचाओ कि हमरे बड़की पतोहे का बेटवा भय बाटइ। हाँ, हाँ, बूढ़ा ही लागे हम जाइत है। चलो, अंत भला तो सब भला। कैसन लाग वीडियो कमेंट कइके जरूर बतायो भैया, बाबू, बहिनी, दीदी लोग। और देखत रहो बार बार काव्या कार्टून कॉमेडी चैनल। मिली थे एक नई वीडियो, नई स्टोरी के साथ में। तब तक बाय बाय।